नमस्ते नेताजी। नमस्ते गवा, हमरे ठेहुना में तेल मलाए। ई बताओ, इतना लेट कैसे होइ गया हो? हमरे बुआ भाग गए रही। तोरे बुआ अगर ऐसे भागत रही है ना, कौनो दिन चांद के पार पहुंच जइहैं, तू ढूंढते रह गया बे। का बताई, हमरे बुआ जौन यहाँ का कहत हैं, साल भरे में रोज फूफे बदलत रहत ही। कबे ते ऐसे नेताजी की सेवा करबे? छाता अपने ऊपर लगाए या कि हमरे ऊपर लगाओगे? हाँ, अब ई बात है ना। ठीक है नेताजी, अब। हाँ, अब ठीक है। कहो, आज चले के रहन कतहु प्रोग्राम में ना? हाँ, चले के तो रहन है, एक बात कही। बोला। चलते यार, का कहत ही, दुइ ठो जाई ठरहिवा ले आली, ओकरे बाद पी के दोनों जने चली कौनो बगिया में डांस वांस करी जाए। हत सारे। का बा? प्रोग्राम के तो बस केवल वही दारुए सुझाए और कुछ ना सुझाए। अरे देखा कि मतलब कहाँ स्कूल और कहाँ का बने के का आया है, ओका देखा पहले। अच्छा नेताजी, रुका देखत है। जाना नेताजी, सबसे पहले तो एक ही स्कूल बनवावे के है। ये बताओ, पेमेंटवा कितना आया है? अरे, एमा आया 25 करोड़। 25 करोड़? हाँ, लेकिन स्कूल 1 से लेके 12 तक बने के है। 1 से 12 तक बने। और जाने नेताजी, हाँ। पंचायत भवन बनवे के है। हाँ, हाँ। ओमे आया है 12 लाख रुपया। 12 लाख? और एक ही हॉस्पिटलो बनवावे के है, 10 करोड़ आया है हॉस्पिटल बने खातिर। 10 करोड़? हाँ। अच्छा, तो ऐसा करा ना, 5 करोड़ हमरे का कहत ही तबेलवा में रखवा दे। तो 5 करोड़ में जानता का का बन पाए? का बने? कि तो हॉस्पिटल बन पाए, कि तो ओमे दवाई आए पाए, जैसे बेड भवा, का कहत ही, इंजेक्शन भवा, ऑक्सीजन भवा, ये सब आए पाए। जानता बे? हाँ, बता बे। नहीं, हम कब्बे का बे, नेताजी बे का बे? नहीं, नेताजी, नेताजी। हाँ, तो हम ई कहत ही कि ई सब ले आके रखवाए ले। हाँ। ये अपने सबके लगे ई सब नया जमाना है। के साथे साथे लेके चलबे का मरीजवन के साथे? अरे इंजेक्शन लगवा। नहीं, नया जमाना 2023 का है। जाने नेताजी, स्कूलवा पास भए एक साल होइ गवा। हाँ। ना हो चलते वही स्कूलवा देख लेवा जाए, अपन जगहवा उगहवा चला बनवा देवा जाए। चलाओ चली। कबे तहुअन का करता है? हम आगे पहुँच गया, तू छाता ले हुआ खड़ा, ऐसे ना सेवा करबे। अरे नेताजी रुका, आवत है, तनी माल देखे लागे, वो आवत ही है यार, पियरकी फराक वाली। बस अरे ये तू करबे और जिंदगी में कुछ रह नहीं गया है। नेताजी। हाँ? जगहिया ये अटे, देख ले। ये अटे? हाँ, ये अटे ही था, स्कूल बने क्या है। तो इतना सर पता है और पता ही है कि सब कटौगा कि यार, एका ऐसे जंगल है, एकदम छोड़ दे यार। अरे कमवा शुरू करा, सरपतवा 2 मिनट में कट जाए। अच्छा, तो कितने तक स्कूलिया बनत गया है? 1 से 12 तक बनवे क्या है। 12 तक के कुछ ना बने, 1 से 6 तक बनवाओ बस। लेकिन एमन तो 12 तक पास भा है। नहीं, 12 का तेल लगावे, 6 तक बनवाओ, बाकी डांसिंग प्लेग्राउंड, बाकी ई सब जोन हो, जोन है, अब इतना तो हमका नहीं पता है, बाकी अब तोका नॉलेज है, तू सबकी खुलवा दे, आराम से इनसे आप आराम से अर्निंग होत रहे। जाना नेताजी, ये सब बात सुन के हमका एक और जुगाड़ आ गया। बतावा। अरे, ई ठैया बगलिया ठेका दुकान खुलवा दे होए, अब बढ़िया से पी के बढ़िया डांसो होए। अब भाई पेलबे करब तो का? का बा नेताजी? नहीं, ये स्कूल के सामने तू ठेका खोलबे, हम पेलवा के सोचे यार। चला ठीक है नेताजी, फिर चला ठेकवा ना खुले, चला फिर एका फिर कामो करवावा जाए। हाँ, चला एका करवाओ, कब से काम शुरू होए? जब आर्डर दे नेताजी, तब से काम शुरू होइ जाए। अब हम का आर्डर दी? अब आर्डर जान ला हमार दे दे। चला। अब तू जब से मर्जी करा तब से चालू कर दे, जितनी जल्दी हो सके। नेताजी, 1 से 12 तक बनवा गया ना स्कूलवा? पगलान है का तू? का कहे भैया? का भा? 1 से 6 तक कहे बनवावे का। अच्छा, अच्छा। अरे, असल में जानता है, वो ठेका वाली बात याद आई गई, बिना हम भुलाई गए। बस तू दरुए के पीछे एकदम मस्त रहा। चला ठीक है, जितनी जल्दी हो सके काम एका चालू करवावा। ठीक है। प्रणाम नेताजी। प्रणाम, प्रणाम। नेताजी। हाँ। सुने स्कूल में 1 से 12वां तक का बनता है। के बताइस? अरे सुने में आवता है ना। 1 से 6 तक का बनता है। अरे नेताजी, बगलिया वो 5-6 तक का स्कूल हुआ है, 6 से 12 तक का बना देता बहुत सही रहा। का होए 12 तक बनाए के यार, 1 से 6 तक बनवा देते, 1 से 6 हुआ है, 1 से 6 हियाँ बन जाए। 12वां पास हो गए, और का चाहिए? का मजाक करता है नेताजी? हाँ। ये 6 से 12 तक का स्कूल बने बस। तू नेताजी से मजाक करे कहबे? मजाक के करता है? 1 से 6 तक स्कूल बने। 6 से 12 तक का स्कूल बने, बस इतना जानित हम बस। ज्यादा टर्राइक ना है, जितना कह दी उतना सुन ले। नेताजी, 6 से 12 तक का स्कूल बने बस। अंगुरी जिन देखाया, बता देत ही। तुहूँ मारा नेताजी का, 6 से 12 तक का स्कूल बने बस। 1 से 6 तक स्कूल बने। कॉलर कैसे पकड़े रे तैं? साले, आज तक हमारा कहू कॉलर ना पकड़े, कैसे तू कॉलर पकड़े आज? साले, दिखाई दी नहीं, यहाँ आज काट के फेंक दे, साले, आ गया दोबारा। चली नेताजी से बतलाई, देखी का कहा थे। ला नेताजी, अब का कहता, स्कूलवा 12 तक का बने कि ना? 13 तक के बनी यार। हाँ नेताजी, तोहरे अपना नहीं चाहिए, चला। हाँ, और गाँव में कॉलोनी देवा देबे। हाँ। और का कहत ही, जौन है ना, स्विमिंग पूल बनवा देबे, जौन तालाब वालाब देखाता है। हाँ। और का कहत ही, जेकरे घर में नलका ना होई, वो नलका गड़वा देबे। और नेताजी, एक बात। बतावा। खड़िंजा चाहिए, खड़िंजा। खड़िंजा का आरसीसी बिछवा देबे और डिग्री कॉलेज, ई जौन है, ई सब पूरा बनवा देबे, एकदम फिक्स करवा देबे। और लैटरिन वैटरिन सब पास करवा देबे। और जौन है, ई सब देखता है, ई सब जौन ई जंगल वो दिखाता है, पूरा एकदम साफ करवा देबे, एकदम बढ़िया, एकदम चलते। बस, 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 नेताजी, तोरे पास कुछ ना है, चला। अरे यार, तोहरा जैसन मनई रही है, सब कुछ बस के आया, टेंशन जिन लिया।